नहात बाटे, किनारे ताई नहीं नहाई पावत है। हे कल्लू हे! आय, ई तो फुलगनवा का आवाज लागत है। वह तो ना यही पनिये में हली है, ओका देख के कुछ रे हला हुआ। हे कल्लू, यहाँ देखो यार, ये हाथ उठाए है। एह, ई तो नदिया के वह परवा है। हाँ, फुलगेना आई गयन। अरे, ऐसी ना आओ, नहीं बूड़ जाबो। बउरही, कौआ मई से आई जाबे। देखा तो भैया, हमें इतना बउरहा समझत ही, माने इनके बोलाए हम नदिया में कूद परब। आओ चली कल्लू मेला देखे। मेला देखे तो चलत हूँ कि हमार भट्ठा बैठावे चलत हूँ? अब 10-5 रुपया मांग जांच के धरे ही, अब कहबो कि है बिंदी ले दियो, है बक्कल ले दियो, है जूरा दे दियो, है क्रीम ले दियो। अरे फुलगेना, पहिले बताए हो तू मेला चले थे तो हम आपन परसवा लिए आई, परसवा आपन हम घर ही छोड़ आयन। हम मजाक करत रहे, हम मेला नहीं जाई। देखो भैया, कह दियन कि पर्स भुलाए आए नी, तो अब कहा थी कि मजाक करत रहे, मेला नहीं जाई। ठीक है फुलगेना, तू तो मजाक करत रहे, लेकिन हम जाई थे मेला। सही रे करे था। हाँ रे गोरहरकी। हो, हो, हम तो तुम्हें झुठलाए दिहन। हम जाई थे मेलवा, चलो हमहू चली थे। भैया देख लियो तिरिया चरितरी ही। हाँ चलो बड़की अम्मा साथे चली थे। बप्पा चलो झलुआ झुलाई दियो। देखो जीजी, हम जौन कही थे तौन मानो। चलो पहिले जलेबी खरीदा जाए, और ओकरे बाद फुलकी खावा जाई, चाट खावा जाई, और ओकरे बाद जीजी एक फेरौटा चलो ये घटवा से ऐसे घूम आवा जाए। बहिनी, उ तो बतिया सही है, लेकिन अबहीं अपने गौवा के मनइवा एक्कौ नाई देखाए पड़े, सुखे उखे कहाँ रहि गए? अरे बड़की जिज्जी, नाई जानू, सुखे के बात न चलाओ, जहाँ पुरबहा होइहैं ना, वहीं सुखे आपन लरिपवन लइके होइहैं। अरे नाही बहिनी, जब से बियहवा होइ गए, तब से कहूँ नाई जाते सुखे। जाओ जिज्जी, चोर चोरी से चला जाई, हेरा फेरी से नाई जाई जानू। तुहैं का पता, सारा धान सुखे कटाइन धवाइन धवाइन है जानू मन का। ये सारे सुखवा, एकर मतलब चानी सुखवा काटत है यह साइड। तब्बे तो सार हमें समझावत रहा कि निरहू भैया ना यहाँ वहाँ आओ जाओ, सब पता नहीं काव काव बात करत हैं, भौजी रिसियान रहत ही, और हम नाई जाई थे तो सरऊ ये गए धान कटावे। बापा चलो झलुआ झुलाई दियो। बस आ जाने के, तोका झलुआ सूझा है। यहाँ हमार दुनिया लूट के न सार का झलुआ सूझा है भाई। कवन दुनिया तहार लूटि गे बड़के बप्पा? सरऊ वही दिन तोहरे समझ में आई, जहिया फुलगेनवा है केहू दूसर बैठे लागी, तब समझ में आई दुनिया कैसे लूटत है। अरे बाप रे, दुनिया का बिल्कुल जान लो, हमही एकदम कुल हमारी उठी जाई। लेकिन वो दुनिया में पहले सुखन के रहा बड़के बप्पा। का मुँहा बनाए हो झिनकू बप्पा? आओ चली तनी एक फेरौटा घूम लिया जाए। जाओ तू घूम आओ, अब हमारी इच्छा ना है कहूँ कुछ हिले डोले का। अरे का होई गा बड़े जने, ऐसन कवन बात ही होई गए? अरे ललका, ना पूछो, ऐसन लागत है जैसे जिंदगी भर के कमाई लूट गए हुए, जैसे मेलम के जेब काट ले, परसवा लेके भाग जाए। अरे भौजी, तोहरे सब कब आयो? अरे भैया, तोहरे सब आगाही चला आयो, काव कही बतइबे नाई किहो, नाई सोचे रहने गठरी धरे अउते हो। अरे नाही भौजी, निरहू भैया के तो बताए रहन कि जाई थे मेला देखे। सरऊ नहीं कही, कहाँ बताए रहा कि पुरबहू चली हैं? निरहू भैया तब भौजी से बताई दिए कि वन्हे नाई बताए, नाई नाते नाई आवत रहे ये। अरे नाही सारे रे, चुपाई मारे, जैसे कुल चुपाई मारे रहे, काहे हमार मेला जौन है बेकार करावत ही। एक तो कलुआ सार पीछे लाग रहा था, एक तो तैं, तोरे दोनों जने के मारे हमारी जिंदगी चौपट होई गई। तो ठीक है निरहू भैया, मेला के पैसा वैसा लेके आए नाई ही, अपन खर्चा उर्चा देखियो। हाँ बड़के बप्पा, उहे हमरो जाने रहो। मने तोहन दोनों मिला के हमरे ही पीछे लाग रहा है, कौन ग्रह नक्षत्र हो तोहन, आय? आय कुछो नाई निरहू भैया, बस आपन आदत सुधार लियो, हमरे सबके पीछा तो वैसे छूट जाए। अरे हे भाई हे, बतुआओ ना, चलो कुछ खवाओ पियाओ, झलुआ लुआ झुलाई दो लड़कियन का। हाँ जीजी, देखते ही छोट भरे दिन हुआ था, यही महिया गप सड़का मारे में कुछ दिन ही खत्म हुई जाए। एक काम करो, झलुआ लुआ ना झूलो, झलुआ झूले में लागत है पैसा, ठीक है? तोहरे सब चलो मड़ि पर्वत, ओही पर चार दाई नीचवा से ऊपरा तक चढ़ो उतरो, बस फिट हो जाए झलुआ वाला काम। अरे जाओ भला बने के दुई दाई नहीं आए जाए मिली, इतना ऊपर है। नाई बड़की अम्मा, हम झलुआ झूलब। बड़की अम्मा, हमहू झूलब। अरे तो जब झलुए झूले के तो यार चलो घरे हेंगा डार दिया, दिनों रात झलुआ झूलो, कौन जरूरी है पैसा खर्च करके तो सब झलुआ झूलो यहाँ? अब यह गुस्सा लागत है, जब इतना कंजूस हो तो का करे मेला ठेला आवत हो लइके? नहीं, बात कंजूसी की नाई रहा यार, तू नाई समझती। हम सोचे उतना पैसा बच जाई, तो रेवड़ी खरीद लीन जाई, कुछ लाई ले लेबे, कुछ चूरा ले लीन जाई, आखिर में गौवा वाले मंगिहे कि नाई मंगिहे? तब हमें का करे ले आए रहा, गौवा वाले के ले आए होते हो। जाओ जीजी, काव कहे बड़े जने कहिया। हाँ, हरदम ऐसने पुरबहा के ले आए होते। का करे हमरे पाँव के ले आए? अब बहिनी यहाँ तो हम कुछ नहीं बोली थे, कहे थे, पता नहीं कहाँ कहाँ, कहाँ कहाँ मनई आ है मेला में। नहीं तो अब्बे इनके हम बताई। चुपाई मारो जीजी। हाँ, ये तमाशा देखइबो। चलो बड़े जने, चलो, जो लड़िकवे कहा थे झलुआ झूले कहिया, चलो झुलाई दो, हमरही सब दे दिया जाई पैसा, और का होई। अरे दादा रे, अरे बपई, अरे इनको गप्पा उतरवाई लियो, उतरवाई लियो, हमरे बहुत डर लागत है। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। अब झूल लियो फैले है रे, तब उतरे आओ इकट्ठा। अरे नाही हे निरहू भैया, अरे दादा, हमरे बड़ी डर लागत है, सन्न सन्न चलत है झलुआ। अरे बपई, बड़ी डर लागत है रे मैया। अरे बड़े जने, रुकावो, रुकावो दादा, नहीं हम परनवा त्याग दिया। अब लियो झलुआ के मजा, निरहू का करे अब जाए रुकावे। खूब लियो मजा, खूब लियो मजा। भैया, खूब ये सब भूजत है, मौका मिल जाए तो हमें भूजे में सब छोड़ती नहीं क्यों। अब लियो मजा, लियो मजा। ठीक है, अब जाई 10 रुपया और दे दे झुलावे वाले का कि भैया और जोरे झुलाओ, और जोरे झुलाओ और जल्दी न उतारिए। हाँ। अरे नाही है झिनकू बप्पा, अब ऐसन गलती नाही करब। उतरवाई लियो, नाही तो हम गिरब तहाँ मर जाब रे दादा। अरे हे भुइयां देखात ही नाही है ऊपर से। अरे बड़की जीजी, अरे मनई जवन नान नान देखात बाटे। अरे दादा, एक दाईं कौनो बिधा उतरी, अब जिंदगी में न कहब झलुआ लू अब बैठे का।